भैया, वो गुल्लू क देखे हो? काहे, का होइ गा? अरे देखे हो कि नहीं? नहीं, नहीं। अरे यार। गुल्लू भैया! आ गुल्लू भैया! गुल्लू भैया! गुल्लू भैया! आ गुल्लू भैया! गुल्लू भैया! गुल्लू भैया! का है, काहे टकरती हो? अरे, कहाँ? आइत है, आइत। का? आए हैं, आए हैं। कौन आए? पता है कि कटई में कटारू घुसि गवा। अरे तुम्हार देखुआ है यार। साचु कहि रहे हो? साचु कहि रहे, साचु। झूठ ना बोले। झूठ नहीं कह रहे, सही कह रहे ना, आए देखुआ। चलो जल्दी। चली फिर। चलो। का होइगा गुल्लू? तुम्हारी माँ का धमाका। चलो। रुको, रुको, रुको। आई थी हने अबे यार। यो, यो। भैंसी देख रहे, निरंजनवा खेत में न फांदी जाए, बहुत गरियाई साला। ठीक? मैं देखुआ है, ठीक समझे, भैंसी देखे रहा, फांद में बहुत गरियाई। हाँ, ठीक। चल। यवा, ससुरा। अंदर आओ, चलो। आराम से। चलो भैया, जल्दी। ये मोबाइल साला मरा जाते हैं। आज हमारे गुल्लू के देखुआ आए हैं। अब होगी भैया रिश्ते की बातचीत, होगी अब गुल्लू से पूछताछ। के बाबू आज मेरे गुल्लू के देखुआ आए हैं, हम दिल वाले गुल्लू के प्यारे। ओ भाई साहब, के आज हमारे गुल्लू के देखुआ आए हैं। और भैया, आवे में कुछ तकलीफ तो नहीं भाई आवे में? अरे नहीं भैया, दिक्कत कौनो नहीं भवे, खाली रस्ते में नहीं जो है दुल्हन के जो है ना पेट गड़बड़ाए गा रहे, तो यह एक समस्या होइ गई रहे भैया। फिर आगे चल के बहुत मुश्किल में ढूंढे ढांढे खेत मिला, वही में इनका सिस्टम बनावा गवा। अच्छा, तो वही ना भाभी जी का मूड गरम है। ध्यान कत्ता किट्टा रही है। अरे भैया, तो फिर लड़कवा कहाँ है? अरे होई कहीं है, होई देवा बोलाई दी। अरे गुल्लू बेटा, अरे जल्दी आओ, तुम्हारे देखुआ आए हैं। आवत ही, आवत ही। लाओ, लाओ, रखो, रखो। भैया, यो है हमारा लुंडा गुल्लू। खड़े हो जा बाबू। ऊंचाई है 5 फुट 8 इंच और चौड़ाई है 2 फुट। अच्छा, ये 2 फुट। घूम जा बाबू, घूम जा। ये है कि अरे रहा दो भैया, रहा दो, हम काहे का पुलिस में नहीं भर्ती करावे के है। चलो ठीक, ठीक बा, बैठ जा बाबू, बैठ जा, कोई दिक्कत नहीं। अरे यो सब तो सही है, लेकिन लड़का कितना पढ़े है, का करता है, कितना कमाता है, यह सब तो जरूरी है। हाँ, हाँ भैया, बिल्कुल, बहुत जरूरी है। बता गुल्लू, कत्ता पढ़े हो? को हम? और का? अरे हम वो 8वीं 10वीं से पास हन, वो हाई स्कूल, फिर हाई स्कूल से पास हन, इंटर विंटर, ओके बिल्कुल। हाँ। तो बेटा यो बताओ, तुम काम का करत हो? अब पुलिस। पापा, पुलिस में का तुम? नहीं, नहीं, पुलिस की तैयारी कर रहे हैं। अच्छा, वो सब तो ठीक है, लेकिन यो बताओ, खर्चा कैसे निकारत हो? अरे, 20 बीघा अंसल में जमीन है, अतने में तो हमारी पुश्तै खाई हैं, बैठी के, आम बात थोड़ो है। क्यों? का? थोड़ा कम पैसा बहुत ज्यादा ही रहा। आय? का? कुछ नहीं, बप्पा कहि रहे 5 बीघा और है, वो बतावा भूल गए न। अच्छा, तो तुम बेटा इबित केरे घर मा काहे रहत हो? तुमका तो महलन मा रहइ चाही। अरे, महलन में तो हमारी भैंसी रहती हैं, आम बात थोड़ो है, है कि नहीं बप्पा? और का? ना ई खानदान वाले प्याले वाले हैं, ना ई दोनों बाप पूत प्याले वाले हो तुम। इबित केरे खानदान में पे बिटिया की शादी करी हो? खीसे ना बगारो, यो बताओ कमात कत्ता हो, सही सही। अरे कमा लेते हैं अपने काम भरे। कुल मिला के तुम्हार बिटिया हियाँ ऐश करी, समझेउ? अच्छा, यो बताओ, सही सही बताओ, यो गुल्लू कत्ता पढ़े है? हमका इकी बातन में विश्वास नहीं है। अरे, पढ़िस तो केवल यो 4 दिन, 7 घंटा, 2 मिनट है। हाँ? ओके अलावा ये बताओ, यो कापी नहीं खोलिस है। तब्बो 10-20 तक जेब में लइके घूमित हन। आम बात थोरो है। का? 10-20 हजार रुपया लेके घूमत? नहीं, नहीं, 10-20 रुपया। हाँ। हम कहित हन प्याला वाले तुमहिन हो। अरे तुम चुप रहो। अरे हम चुप तो हैं नहीं हैं। लौंडिया तुम्हारी है, चाहे जिससे शादी कराओ। ओ भाभी, तुम कुछ ना बोलो, काहे तुम गूंगी हो? अरे भैया, मैं का बोली, मोर कहाँ चलता है जौन आज चली, यो आदमी जौन ना करावे। अच्छा, चुप्पे रहो, अब हियाँ पिनपिना ना बजाओ। जौन कहे का तुम घर में कहो चल के। अच्छा भैया, हमका लड़का पसंद है और तुम्हार कोनो मांग जांच हो तो बताओ। नहीं, नहीं भैया, हमार कोई मांग जांच नहीं, बस इका ब्याह होइ जाए, बस हमारी आत्मा धन्य होइ गए। और भैया, हमारी तरफ से बिल्कुल हाँ है। अब मगर हमारी तरफ से ना है। याक बार लौंडिया तो देख लिए दियो। आए? हाँ भाई साहब, याक बार बहुरिया देख ली। अरे बहुरिया देख लियो, शादी वादी होइ जाए दियो। अब तो वो तुम्हरे घर की बहुरिया है ये है। का बप्पा, लौंडिया में कौनो दिक्कत है का? हाँ, वहाँ बुला के रहा। नहीं भाई साहब, बहुरिया देख ली तो ज्यादा सही रहता है। तो ठीक है भैया, देख लियो कौने दिन। हाँ, ठीक है। हेलो, अरे बकरा फंसिगा है। अच्छा भैया, राम राम। चलिए फिर। राम राम भैया, राम राम। राम। चलो, राम राम। बकरा फंसिगा है, का मतलब? यार लल्लू, सब बात तो हमका लड़की वालन की ठीक लाग, मगर याक बात हमका अंदर ही अंदर खाए जा रही। कौन बात? बकरा फंसिगा, इनका का मतलब है यार? का? इस शादी ब्याह के मामला में यहाँ बकरा कहाँ से नहीं फंस गवा? साला हमका बहुत डर लागत है, कहूँ हमार शादी बकरी से ना करा दिए। डरो नहीं यार, तुम डरो नहीं। तुम एक काम करो, लव मैरिज कर लियो यार। Love marriage? हाँ। बप्पा, हाँ। वो हम कहित रहन कि वो शादी करवाओ हमारी। अरे कराए देत यार, इतना परेशान काहे होत हो यार? करा करा का दिन जाई, कब करवाइहो? एक साल होइ रहा कहि रहे हो। अरे कुआर नहीं मर जात यार, बस तय करा दे जल्दी ही तुम्हार बियाह। और हम वो कहित रहन कि वो हम मनपसंद की शादी करबे, वो लव मैरिज। का? Love marriage? ना ना भैया, हम गैया, भैंसी, हरहा, बकरी, बकरा सबसे मैरिज कर ल्या, मुला हम लव मैरिज ना करब। बप्पा हमार वो एनाकोंडा है, करिया अजगर 7 फीट का। साला प्यार का नाम लेते खन लील जाई हप्पा दे। तो भैया फिर का करिहो? अब होई का, जौन होई तौन देखा जाई, हमार तो मूडे खराब है बप्पा के ऊपर। यार गुल्लू, मेरे को एक उपाय बताओ यार। कौन उपाय? मेरे को नींद नहीं आती। नींद की ओली गोली सब खाकर देख लिया हूँ। किस पे सोते हो? बेड पे। अरे, मेरा मतलब है गद्दा कौन सा है यार? पूरे 5000 का, कोई सस्ता उस्ता गद्दा नहीं ना है। 5000 का है क्या? हाँ, और क्या? और 5 महीने भी नहीं चला। तुमको जरूरत है स्लीपवेल के तरंग गद्दे की। ये है स्लीपवेल का तरंग गद्दा। दिन हो चाहे रात, स्लीपवेल का तरंग गद्दा हर पल देगा तुम्हारा साथ। ये साधारण गद्दों की तरह कुछ दिनों में बैठ नहीं जाता और जब जरूरत ना हो तो इसको आसानी से थ्री फोल्ड करके कहीं भी कोने में रख दो, ज्यादा जगह भी नहीं लेगा। अच्छा। सच बता रहे हैं, आप बैठ जाओगे मगर ये गद्दा नहीं बैठेगा। बेड पे डालो चाहे जमीन पे, एकदम रफ एंड टफ चीज है। मगर भैया, इसको खरीदे कैसे? अरे भाई, बस अपने नजदीकी मल्टी ब्रांड आउटलेट में चलते हैं, वहाँ चल के पसंद कर लेना। मात्र 1850 रुपए से शुरू है। अब देखो भैया, जिंदगी तुमका दोबारा ही भी तिनका मौका न दी और ना दोबारा ही भी तिनका लड़का मिली। लड़का के बाप देखे रहो, बिना लड़की देखे रिश्ता मंजूर कर ली रहे। अरे भैया नरेश, हम तो मानिन जइबे, लेकिन उ लड़की देखे के बाद कोई मना ना कर दिए तो? अरे आजकल के जमाने में आदमी दहेज देखत है, लौंडिया थोड़े नहीं। तुम हचक का दहेज दियो, देखो फिर, है कि ना भाभी? भैया, मही से का पूछत? यो हमार कबो चले दीसी हवे? यो नसिया कटौना जौन हमार करम करिस है ना, खाली हमही जानी थी। अब देख लियो, या कहाँ के बात कहाँ खोसे देते। आई, आई, हमका यह ना कहा करू, हैजा कटौना, नहीं तो हमार यही खून खौल जात हवे, ठीक? अब तुमका यह ना कहें तो का वह कहें? हैं? अरे चुप्पे रहो, तुम लोग तो और मारे अब सहम कटे मरे जा रहे हो। अरे नरेश, वैसे तुम दिखाई सुनाई करवाओ, समझ गयो? और मान जाइए तो मान जाइए, नहीं तो दहेज वहेज तो फिर उनका लालच तो दीने जाइए। हेलो। हाँ? अरे हम कहित हन कि हम नरेश बोल रहे हैं। हाँ भैया। अरे कहित हन काल आप लोग लड़की देखे आ जाओ। अरे सुनाई नाहीं परत है, तनिक जोर कहो। अरे कहित हन काल आप लोग लड़की देखे आ जाओ। अच्छा अच्छा, यह तो भैया बड़ी खुशी की बात है, आ जाए काल, आ जाए। अरे खुशी की बात तो है ही है। अच्छा राम राम भैया, राम राम। अच्छा राम राम। ए गुल्लू, ए गुलवा, कहाँ गए रे? गुल्लू, ए गुल्लू। अरे का होइगा, काहे चोकरती हो? तुमका धीमे बोलो, बहुत चिल्लाव लागत है। कहाँ गए रहो? लल्लू लगे गए रहन काम से नु। लल्लू लगे? हाँ। ललुआ ठीक आदमी नहीं है, ओके सत्ते न घूमो, ठीक? गवार है साला, तुम्हें गवार बना देई। ठीक। तुम्हारा रिश्ता पक्का होइ गा है, काल लौंडिया देखे गए, ठीक? सही बता रहे हो पापा? और का? झूठ ना बोले हमसे फिर। सही बता रहे हैं, ठीक है, चलो। पप्पा, I love you to. हम तो और दोबारा दिखाई ना दे जाओ हमका गाँव भर में घूमत, नहीं तो मैं लाठी चली तुम्हारे पर, सही बताए देइत। ठीक, ठीक, ना मिले मैं तो बिहाव करू, आओ। अबे तक सो रहा है सार। हाँ, बैठे हो तुम। कौन बा? आज लौंडिया देखा तक तुम्हारे बहिने पर पड़ा दावे है। अबे बप्पा यार, तो तुमसे सो तो लीन दिन कराओ। पहले हम तुमका सुकून से मारी पीटी, टांगा वांगा टूट डारी। उससे पहले चुप्पे रह, तैयार हो जाओ, चलो जाओ। तुमका का बताई, बाप न होतो तो। चल, चल दियो चुप्पे चाप, बताए दे, जब हरदम लव मैरिज, लव मैरिज लगाए रहत हो, तुमका कौनो दिन गिरा के मारब हम, बताए दे। रतिया में सपना देखेला। फोन को कर। हेलो। हाँ, हेलो लल्लू। हाँ गुल्लू। जल्दी तैयार हो, लौंडिया देखे चले खाए। कहि की? अबे दहिजराऊ, हमार पत्नी, भाभी क तुम्हारी। अच्छा, भाभी कही हाँ। रुको फिर, भैंसिया धोवा दी यार, हैं, 2 मिनट रुको बस। आइ गेन, आइ गेन। अरे आज गुल्लू के दुल्हन देखे चले खाए। हाँ, जल्दी जल्दी नहाओ। यो सार पता नहीं का कर रहा, मरत अबे तक तैयार नहीं बा। आ गए हो? देखो बप्पा, नीक लागे नन्ना। यो का पहनो, कुछ मनई धारण पहन ले जाए। यो मनई धारण ना आए तो का हरहा धारण आए? यो का आए? ये डेनिम आए। डेनिम आए? चलो। चलो। यो तुम्हार कौन गेटअप हुआ है पर? हमार सब ठीक है, और का? दरवाजा वरवाजा बंद कर दियो। दरवाजा तो बंद कर दे, मुला बप्पा ताला। अरे ठीक, ताला वाला ना मारो, बाकी चाचा तो है नहीं, देख रहे। हाँ, चाचा तो है नहीं। रुको बप्पा, तनी को लल्लू आ जाए। वह हुआँ का करे चली? अरे वो चली, साथे चली। तुम्हरे कहूँ बाघ लागत का? बाघ नहीं, बाघिन लागत। हैं? चली तो चली। गुल्लू भैया, आइ गए। वो तो आए बा, आए बा, आओ, आओ। यहाँ, यहाँ हो तुम। इसी कोने में आओ। का तुम बच्चे हगाव सत्ते जातो हैं? हाँ, हाँ। तब तुम भी समझो करत ही हो तुम। का चाचा, तुम एकदम घिनौनी बातें काहे करत हो? का होइगा लल्लू? कुछो नहीं, कुछो नहीं। चलो, मरो, चलो सारे हो। लाओ, चाबी लाओ। चाबी तुम्हरे लगे तो होई। हमरे लगे? आओ का देखो। हाँ, देखो। अरे नरेशवा। हाँ। अरे सब लड़का ने अइहे ना का? कहाँ रहि गए? अरे अइहे, अइहे। जाम मा फंस गए होइहें। कतना जाम लागल रोड पर। अरे यहाँ। आ गया, आ गया, उधर हारन बजा रहे गाड़ी। चलो देखिए। आ गए? हाँ। चलो, चलो। यह घरवा है का बप्पा? हाँ, यह घरवा है। राम राम भैया, राम राम। आओ, बैठो। आओ, चले आओ गुल्लू, चले आओ, आओ। आओ भैया, आओ, बैठो। हाँ, गुल्लू, आओ। अरे तो भैया, कौनो परेशानी तो नहीं भई रास्ता में? नहीं, नहीं भैया, परेशानी कौनो नहीं भई। अच्छा, अच्छा। अरे प्रिया की मम्मी, अरे चाय नाश्ता वगैरह ले आओ, रिश्तेदार आ गए। तो ले भैया, बिस्कुट वगैरह खाओ जब तक। अरे, ठीक, ठीक। ठीक है। अरे खा लो। ठीक है। खा गुल्लू, खा बिस्कुट, खा लो। बप्पा, चाय बिस्कुट तो लौंडिया लेके आवत ही, तो लौंडिया क अम्मा लेके आ रही। तब हम इससे थोड़ी ना शादी करब। अरे, हमारे बलिता लंबाड़ी है। तो फिर भैया, हम तुम्हरी तरफ से हाँ समझी। भैया, हमरे तरफ से बिल्कुल हाँ है। हम लौंडिया देखी चाहे ना देखी, अगर मन हो तो दिखा देउ, नहीं कोई बात नहीं भैया। तो फिर सीधे बराते में देख लिहो। ठीक है, ठीक है, कोई बात नहीं। पप्पा, हाँ। हम साफ साफ बता देत, हम बिना लौंडिया देखे बिहाव करब ना। काहे? अरे काहे का? पता चले बारात में लौंडिया की जगह हुई अम्मा को उठा ले तो समस्या होइ जाई भैया, समझा करो। अरे लौंडिया तो अच्छी नहीं होई यार। अच्छी होई? और का? तो तुम कर लियो, हम ना करब। फिर वही बात है यार, तुम हम करब बिहाव करो मानो यार, लौंडिया तो अच्छी नहीं होई। ना, ना, हम करब ना, हमका रास्ता वास्ता सब मालूम होइ गया, हम पैदल दाब दे बब्बे घरे पहुँचब 1 मिनट में। यार तुम बड़े बिगड़े आदमी हो यार। अब रुको, बात करता हूँ। ओ भैया कहित रहन कि लौंडिया दिखा दे तो लौंडवा मान नहीं रहा है भैया। अरे भैया, बिना देखे ही काम हुई जाए तो कौन परेशानी? और सुनो, चार पहिया द्याब, अरे चार पहिया तो देवे ही करब, ओमा कौनो बात थोड़ो है, सारी व्यवस्थाएं हैं। देख, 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 लो, हम कहते हैं कि चार पहिया दिए कह रहे हैं, लौंडिया वोंडिया बारात में देख लियो, नहीं बाकी बात तो बियाह हुए के बाद तो जिंदगी भर देखा है, ठीक है? और बता रहे हैं, अगर रिश्ता नहीं होइगा, यो तुमका कचर के मारब गुल्लू, बता देते, एक दिन का रिश्ता कबो मिली ना। नाही गुल्लू, भैंस बियाह देखे करे ना, वही राम तीरथ के ओर से देखे रहो। भैंस देखे हो? बहुत करिया खाल रहे वही की। बता रहे हैं, इससे बियाह करे ना, बता रहे हैं ना। तुम का बताओ रहे हैं? कुछ नहीं। देखो बप्पा, सीधी साधी बात है, जब तक मैं लड़की देखूंगा नहीं, तब तक मैं शादी करूंगा नहीं। ना करियो तुम। ना। भैया, वो कहित रहन यार कि लौंडिया दिखा दियो तुम। अरे ओ प्रिया की मम्मी, जाओ तनी बिटेवा के नहीं तैयार करके ले आओ, जाओ जल्दी जाओ। भैया, बहुरिया तो ठीक है, ये रिश्ता हमका पसंद है। अरे उमा का बहुरिया मस्त है एकदम, एक नंबर, ठीक है, सब ओके है। बहुरिया बिस्कुट खवाओ, मुंह मीठ करो का। आवा, आवा, खवा। अरे खा यार, अरे खा, खा। अरे पकड़, पकड़, पकड़। राम राम दोस्तों। भैया वीडियो कैसी लगी यार? वीडियो अच्छी लगी तो वीडियो को लाइक करें, शेयर करें और कमेंट करें। हाँ, और हमारा गुल्लू आपसे कुछ कहना चाहता है। ये चैनल को सब्सक्राइब करें। और कुछ कहा तो नीचे लाल कलर का, इस कलर का एक सब्सक्राइब बटन है, उसको दबाकर चैनल को सब्सक्राइब करें। तब तक के लिए मिलते हैं एक नए वीडियो में। बाय। Bye bye.